बड़े दिन बाद सरवा खेतवा आवत है, और सरवा ये देखत है, जब से सरवा यहाँ से गिराए उराए है ससुर कवा में, मड़ई उड़ई कुल ससुर गिर गए जब से, तब से सारे अइहैं, बस यही जौन अइहैं, पता नहीं का करिहैं, तपनी बार के तपिहैं, यह कुल कसाई काटे ना आवत है ने, सारे बड़ा नुकसान कइ देत है। तब बांध होनी दे रे पतोहिया, कहे पेल के बांध दे, ताकि कौनो दिक्कत ना हो, नहीं सारे आवत हैं तो कहीं नट चुराई लेइहैं, कहीं बोल्टवा गायब हो जाए। अरे, यहाँ तो फोनवा से हम परेशान रही ससुर, जेकर फोन पता नहीं है, हमार पतोह बड़की मोबाइल रैमून से मंगाई दिए ससुरी, ये हमें दे दे, ले भाई लेके जा। एक तो ससुर पता न कैसे उठा के जल्दी से कामो ना करत, बटन वाली देवे चाहे बूढ़ पुरनिया दे दे, नला बाबू लेके जा, चश्मा लगा के देखा। हाँ भैया। चाचा। हाँ? चाचा। हाँ भैया। चाचा। हाँ भैया, बोला। चाचा। अरे यार, बोलबा कुछ, घबराते भाई, गाड़ी चलावत है, बोला। ए चाचा। धत तेरी ससुर के नाती, चाचा, चाचा कवन है रे, चाचा, चाचा करे बा। चाचा। अरे का करबा चाचा के, बोलबा के है? न जान न पहचान, चाचा, चाचा, एकदम सरवा जान उबिया, 10 दाईं फोन करत, पता न कवन है ससुर, का बताई एकरी। अब हमारे एकदम इतनी गुस्सा लागत बा रे, बस चाचा, चाचा करत बा, अब कुछ बोलते ही ना बा। चाचा। अरे यार, कुछ बोलबा भैया, चाचा, चाचा करे। अरे यार, का बताई, कहाँ, कहाँ पागल फोन कर देते हैं, हे भगवान, कवन मोबाइल है रे? चाचा। अरे बोलबा सारा कुछ, चाचा, चाचा लगा है रे। चाचा दई दा। अरे राम, ओ राम, चाचा दई दे। का दई दे? चाचा। अरे बोल भैया, रास्ते में आई भीड़ है, गाड़ी चलावत है। चाचा। धत तेरी ससुर पागल कहीं के, चाचा, चाचा करे है। यहाँ ससुर, न जान न पहचान, हम तेरे मेहमान। चाचा, चाचा। चाचा दई दा। चाचा ला भौरा ले ले, दोनों अंडवा चाचा के ले ले। चाचा दई दे, यहाँ आवा। अब बता चाचा देत है। पगलवा है, फोन कर देता, कौन एक नंबर है रे? अब चलो तू बताई, तब उन्होंने दे ने, हमें कहे छोटकी मोबाइल दे, बड़की पकड़ाई दे। चाचा। अरे, ए चाचा के चाची। अरे भैया, नौकर बताइबे। चाचा। क्या सही है? चाचा कवन है रे? ए चाचा। सारे के पता नहीं कौन है, ये चाचा, ये चाचा करे का तुम? सरवा परेशान हो जाती मोबाइल से, भगवान। 10 दाईं फोन ना करवा, नहीं बतावत है। चाचा, चाचा, ये चाचा, ससुर चाचा के यहाँ है, क्या है यहाँ मशीन देखत, यहाँ फोन देख, चाचा, चाचा। ससुर यही वजह मोबाइल वोबाइल ना ले आई साथे। तो ससुर गाड़ी पे रुक ना चले भरे, मोबाइल इतनी बड़ी 10 किलो के बाई ससुर, वो जिंदगी खराब करे पर। ये तो बा, ये कहीं दिखाई कौन फोन आवत ससुर, बार बार फोन आवत बा। ए, ए, बचवा, ए। हाँ दादा, ये खेतवा में का पीछे लाया बुढ़ौती में? अरे, बुढ़ौती में ना आवत है यार, मशीनिया देखा हुआ है। हमका तनी देखी बान्हे होने हमारे घर वाले की ना है। ना, सारे पूरा बनते बनते ना, बड़ा नालायक है उन्हें। केकर मशीन देखा यार? अरे, अपन मशीन देखा रे, का दूसरे देखा है? अरे, उ ना रे, बकचोदा है का? ए, ई मशीनिया, पनिया फेंके वाली इंजनवा। कहाँ ना इंजन में देखा है, मशीनिया, मशीनिया करत है तू। अरे, मशीनिया, मशीनिया करते का करी? कहीं इंजन देखा है? ये मशीनिया देखा यार है। कहीं देख यार, कभी फोन आवत गई। सिर्फ सरवा कुछ कहत ना बा। फोन उठाए कहीं, "चाचा, चाचा," ऐसे कहत बस। देखा, ये समूह परेशान हो गई, अपन मोबाइल वोबाइल धइ दे घरे, चलाइत ना मोबाइल। पता न कौन हमारा फोन कही, बस कही, "चाचा, चाचा।" अरे यार, वह तो सिर्फ चाचा, चाचा कही, और फिर ओकरे बाद हम कहे, "भैया, कुछ अगवा बोल," तो कहत बा, "चाचा, दे दे।" दे दे? हाँ, कहे, "चाचा, दे दे।" ई सरवा कौनो हरामी है का? सरवा हमें बताओ, हमरे लगे फोन पे कहत बा, "चाचा, दे दे," चाचा, चाचा पार करत बा। अब करत फोन। अरे यार, 10 बार हो गया, तू घरे से आवत है, मशीन देखा, 10 बार सार फोन करे बा। और अगर हमें नाम पता मालूम हो जाए, तब उन्हें बताई थे, आज हम ससुर को हम एप्लीकेशन दे दे। देख, देख, देख। बा कौन सिस्टम, कौन है सार? पता तो चल गया। ई तो राजू तुहे लागत बनी, का कौनो मजा लेत बा? हाँ? मजा कौनो लेत बा? देखा, देखावत बाटे, पकौड़ी नाव है। पकौड़ी? हाँ, लागत ज्यादा छानत होने से तबे मांगत हो का? अरे छानत ना है पकौड़ी, पकौड़ी, अरे यार पकौड़िया तो वह बुढ़िया पतवा है पकौड़िया। अरे बुढ़िया उहे जौन गुदरी बाय। ओकर अवजिया पहचानता ना है का? केकर? वही के। अरे अवजिया का पहचानत है, हमसे बतियावत है, उ पता नहीं, उ अवजिया हमें तनी तनी पहचान में आया है, लेकिन हम ना जानत रहे सरवा उहे हो सकत है। कब आई फोनवा ओकर? हाँ? कब आवत फोनवा? अरे भाई का रहा, कट गया, गरिया वरिया है। ले, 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 ले। हाँ, वही, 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 अरे तू बतियावा ना, अबे हमें उल्टा सीधा मांगी हमसे तो। हेलो। चाचा। देखा, कहा चाचा। चाचा। अरे ये पकौड़िया। चाचा। अरे सारे पकौड़िया तो है, तोरा वो आई अपने घर तब बताई तोरे, तोरे दादी की यहाँ। जाना चाचा, चाचा करे आ जो। चाचा। देखे सारे चाचा, चाचा करे, बतिया तो नहीं बतिया, उनका समझा। वो देखा तो चाचा दे दे। कहाँ मांगत में चाचा दे दे, चाचा का ले हैं? लागत बा ओकरे साथे बहुत घटना भवा है। पूछा का भव बचवा, कोनो धोखा वोखा? का भा लड़के, का मतलब, का बतइबे कुछ, कैसन चाचा दे दे, का मांगत है? चाचा, मलवा हमार छोड़ दे। कान मलवा हमार छोड़ दे? अरे पूछा, पूछा, पूछा। हाँ, मलवा तोर छोड़ दे। तबे चाचा हम तोसे मांगत हई। अरे सरवा, मलवा छोड़ दे, का तबे तोसे मांगत है? काव मांगत बा राजू? काव चाही? कौन मलवा देत रही अम्मा? अरे कहा हमार मलवा जौन देत रही, उहे चाही मलवा, ओकर काव देत रही ओके? मलवा पूछा कैसन रही ओकर? कैसन रही? एकदम तोहरे मतिन चाचा। अरे मोरी माई, हमरी मतिन? एकदम तोहरे मतिन, सेम टू सेम। अरे राम हो राम, हे देखा सरवा, ये हमें परेशान करे बा। अब तो तोहार लेवे के चक्कर में पड़बे ही करा। अरे यार, ये तो सरवा बड़ा चापटर, तबे चाचा, चाचा, दई दे, दई दे। ये सारा बहुत हरामी है यार, ओकर पतवा यार। हम तो बहुत सही देखू है, हम तो बहुत सही समझत रहे। दई दे, आउगा, आओ हमरे लगे तब देब ना। चाचा। आइबे लगा। चाचा। अरे यार, कवने कवने पगले से पाला हो पड़ी बे यार, जिंदगी खराब हो गया। अरे रे, क्या भैया? अरे, अकेले या तो ही झेला। हाँ? काहे का धोखा में मिला जौन है लड़किया ना, पागले होत हैं, उन्हें तो संभाल मान ना पावत। या तो मोबाइल छोड़ दे या तो उसे पगला। उसे ना पगला, हम वही के लगा जाब, नौबत पता हो पकौड़िया है, पकौड़िया है ना, अब वही के यहाँ जाब हम डायरेक्ट। राजू, तू अब फोन परेशान करे बे ना, हाँ। तुम्हें देख ले ना, हाँ। तोहरे सतवे दिना रतिये रही। अरे राम रे राम। पता रतिये, रतिये भी रतिये तो लेके सोए ना। अरे बाप रे, ये लफड़ा। या कहा तो चाचा हम ले लेता है। जब ओकर मलवा तोहरी के नाय रही, हाँ। तुम्हें पक्का न छोड़ी। अरे तो सही कहे यार, का करी तब? का करबा? ए चाचा। अपन दढ़िया उढ़िया बनवा दे और भेषा बदल ले। हाँ। हाँ, तब इसके फोन नहीं आवे, न तुम्हें परेशान करे। अब तुम्हें देख ले, जान ले ना, तोहरे गाड़ी पीछे लग जाई। अरे यार, एक ये ज्यादा कर। अरे मेरी मार, कहाँ से गड़िया चाहिए? हमरे गाड़ी पे? वही देखे, वही ने उ। अरे साइकिल बा, कहाँ पे तोहार गड़िया चाहिए? तोहार गड़िया चाहबे करी अम्मा। हमरे गाड़ी ना रे, अरे हमरे साइकिल बा। पिछवा देखा हो तोहार गड़िया। अरे मेरी माई, कहाँ हमरे पीछे गाड़ी बा? अरे पिछवा तोहार लड़का है ना, लड़का की हम मिली वही गड़िया। अरे कैसे हम गाड़ी दे पा करे? करे भी बा। अरे हम कहूँ अपने भाई जो ना कहूँ हम देख ना चाहे दीदा। अगर आपन गड़िया ना देत है, तो अपने पतोहिया देवाई जा। अरे राम राम, देख ले, उहे पतोहिया देवाई जा, अपन ना देत है तो उ तो पतोहिया खबे करी गड़िया, तब हम कहूँ ना दे। तो देवाई दे अपने पतोहिया से। नहीं, भारी आदमी ना देत गाड़ी, उ घरे का तू हमें का परेशान करे, हम अपन काम हाँ, तो अपन काम दे। हम काम करत है, अब तू बुढ़ाई गया, तोरे पास कोनो काम ना बा। हाँ। का करबा, टाइम पास करा, का करे, बहका के टाइम पास करा। बहका का टाइम पास करी, ओकर कौन टाइम पास करी, हम टाइम पास करे वाला है? चल ए, रख, रख, रख। चाचा। अरे रखबे तो कुछ बोलबे बोलबे या हमार मूड खराब करत है रे। कहे तो दे दा गड़िया। अरे तो घरा अइबे तबे तो मिली, आवे तो घरा तो बनाई तोरे घरा हम आई। तू हमरे घरे आवा। हाँ? हमरे घरे आवा गड़िया लेके अपन। अरे यार, हम ना लेके आए पाई, बढ़िया बड़ी वजन बाय। अरे राजू, वो गड़िया ना है। हाँ। बाहर गड़िया। हमार गड़िया? और का, जब पिछवा हो। अरे मोरी माई, हे देखा, सारे के लाज शरम ना लगा है, अपन गड़िया लेके आवा, पिछवा जौन तोहरे बा। ये चाहिए चाचा। अरे मोरी माई, जिंदगी बड़ी नरक, सारे एक एक से पागल मिल जात है कहाँ से। चल, अब तोरे घरा मरहाना लेके आओ, चल। अब देख। छोड़ दे चाचा। हाँ, मलवा छोड़ दे अपने, तो हम तोहार माल है, मलवा छोड़ दे तो। वही दे जाने अम्मा। अरे मोरी माई, माई। चल ठीक है, आवत है तो बताई, तोरे घरे आवत है, चल। चल बेटवा, हाँ। घर देखे है? हाँ, तोर घर हम देखत है, वो बसरी के लगा है तोर घर। आवा। आवत है।